सथवा हो गए रहन यार, तो यार। अरे सुरबिया के छापक सहूर ना, ना, तो यार, मारे बा मुँह पर, देखा। अरे, मुँह पर रोड रोलर चला देबा। अच्छा। हाँ यार, पूरा आई कार्ड। आओ, बैठा जाए। ना आओ भाई। मास्टरो, ओके वैसे आदतिये बा सारू। बलाए पहले अपना है। अरे, एक पे पेंटवा फाट गया का हमार? ओहो। बाबू हमें चंपो करी है। ना, अच्छा। यार बता दिया ना, गिर परन फाट गया तो। और अरे भैया रे। अरे आ गया। और अरे भैया। अरे भैया, ये यार, आज मास्टरवा तो इंग्लिश के अबे जल्दी बोल। क्वेश्चन क्वेश्चन सुने। हाँ। हाँ, हाँ। ए, तुम्हें सब याद बा यार? हाँ, हाँ, बस पूरा याद बा सब। अच्छा। याद बा। सब याद बा? हाँ, याद बा सब। यार, वो खचकर वाला डंडा लेके आवत है, जवन डंडा बा मोट के ना, हमार जब पे गांड फाड़ दिया। कहाँ हो, कहाँ जात है? कहाँ जात है? कहाँ जात है? अरे यार, अब तोर दे पहले सुना लिया, तो हम सुने एक मैं पीछे बैठा ना। आगे बहुत गर्मी बा यार, जाए पीछे बैठो, तोरे तो कोई यादे बैठे, सुना दिया, हम तो हइये पीछे। सही याद, सही याद बा? हाँ, याद है अभी एकदम सब, हम तो हइये पीछे बैठा। बस, बहुत गर्मी लागत है भगवा यार। ठीक बा, बैठा, बैठा। बैठा। अब मास्टर आए तो पता लागे। जब हम गइले तो दारू वाले ठीका पे, उसने पिलाया प्लास्टिक वाले गिलासा में। You, you, you. जब हम गइले तो दारू वाले ठीका पे, उसने अबे मास्टरो, हुआँ कहाँ सनकी माडल चापे बा? हैं? तो हुआँ चला गा पढ़ाई ना का अपने सबका? अबे तू बैठा यार, ओका जाए दे, बैठा तू। या बाबू, हमरे 500 कानी कैसे कमा के लेके आवत ही ना। हाँ। यार, पढ़ाई है ना तो कैसे ठिकाए? यार, गवा हुए में पता बा, उ काहे टाइम गवा है। का? अबे यार, पूछ लिया। अरे यार, ये का? उ नौतवा में भी का नौतवा में? का रसगुल्ला खवाए रे। के का? वही का, तू ना पता बा? नहीं। तो बा यार नमवा। ओका हुआ सिवनिया का। कौन सिवनिया? ना जानते हैं? हमरे वाले के तो नहीं कहा था? हाँ। के खवाए रहा? हम खवाए रहे। काहे खवाइस बे? अब बताओ, अब जब मांगिन तो हम ले जाए खवाएन है, वो अपने मांगिन है। वो हमें चाहत है कि तुम्हें चाहत है? हम ओका सब मांगिन, रसगुल्ला मांगिन है, रसगुल्ला ले जाए खवाएन है। ऐसे कैसे खवाए दिया, हम जब जाना था, अब, हमार माला। अब होशियार ही बाबा, हम ना जाए तब, वो हमसे कहीं नहीं गया, खवाएन, तुम ले जा खवाओ। ओका तो लेके भैया हुआँ घूमे तन, का कहते हैं, गोलगप्पा खाए तन, मनी गार्डन घूमे तन भैया, ओका लेके तो। हाँ। हाँ। यार, हमसे सच्चा प्यार करता, ऐसे कैसे कह दे हमारे साथ है यार? भैया, ओका कलिया हम अयोध्या लेके घूमत रहे सगर दिना। बे? बस। यार, तो ये सब तू उल्ला ना बुलावत है हमें? उल्ला नहीं ना भैया, यार, घुमाई उल्लू। तो सही में। उल्लू? ना, नहीं। भी सही बताई थे। भैया, भैया, पे फोटो खींचे, देखा, देखा यार। भाई देखो, देखो। कंपनी का घटना वाली। भैया, वहाँ देखो। हाँ, तो? फूल फुलान बा। यार, हे देखी, देखी यार। भैया, भैया, मास्टर बाबा चाप दे तुम्हें उल्टी आवा। हाँ। हाँ। ए, ए, बैठ जा यार, नहीं तो बस मारे। ए, बैठ जा। ओके, डंडा हमें देखे गाँड फाटा था। काली काली गैया बाड़ी मार कहिया हो, हो। काली काली गैया बाड़ी मार कही, जान मार सिंगिया धसाई के। Good morning, sir. Sit down, sit down, बैठ जाओ। Good night, sir. Good night, good night, good night, good night. हट, हट। चापा गई, चापा गई, चापा गई। रोज यार, फिर अरे, उ सार कमरा हम नहीं ना। हाँ। मास्टर के छोटकी लड़की लेटरिन में कहानी का करत रहा। मोबाइल चला रहा, देखत रहा। हाँ। अच्छा, बहुत चीज चापा गवा। हम देख रहे हैं, चुम्मा देखा है। बे? ए, का बात करत है? चुप, चुप, चुप। सही बैठ, सब मिला, सब बैठ। अब भाई, नमन मास्टर बा, मार जब बताओ सबका चापे। कि तो चुप रहा। हे चुप रहा यार, नहीं, उ सनकी मास्टर बा, मार दे कहूँ, हाथ गोड़ टूट टाट जे। अरे यार, रखिए। सब वही ताला मार के चाबी मास्टर को ले लुका दियो। ले, ले मास्टर। ले। ये बताओ, तोरे सबे रजिस्टर कहाँ बा? वाह, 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 सर जी। वाह। चाउली जा, रजिस्टर लेके आओ। हम ना जाब, जा। अरे, वहीं पे। अच्छा, भाभी, जा, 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 जा। तो लेके आओ। नहीं गुरुजी। नाहीं तो कथू लिखबै, लकड़ी ले लिखब का? जा बैठा। जय हिंद। चला गिरधारो, प्रेजेंटी बोला सब है। अखिल। आवा हैं सर जी। ठीक बा, ठीक बा, बैठा, बैठा। विक्रम। गुरुजी, हमार भैंसिया लाग ना, हम 7 बजे चला आए। और तहार छगड़िया लाग कि ना? तो ये छगड़ी ना गाय। अच्छा। अरुण। का भाई? काव ना बचवा, प्रेजेंटी बोला। बोली सर जी, सबका उठावत बैठावत हम कलिहे साग बैठा हैं। सही में? और का? तू तो बहुत पढ़ने तेज हो गया। और का? चाउली। पर मुझे उसकी आदत हो गई। अगर उसे सिर्फ प्यार करती, अगर उसे सिर्फ प्यार करती, तो शायद छोड़ देती। पर मुझे No, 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 no. बेटा, थोड़ा ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा लगाउते हैं। ये वाला ठीक बा गुरुजी। हाजरी ना बोल पाई यहाँ। मोबाइल सारी। हल जाए, हल जा। हल जा। ना कहा वही रील देखा बस बैठ के। कहीं रवि ब्लॉग 80-90 वाला देखा कर, इतना अच्छा बनावत है, ओकर ना देखबा, वही लौंडिया वाला देखबा। कुणाल। वालेकुम सलाम। हमको को रोता हो? हमको लागत बा। मास्टरवा एका मारिस का? लागत तो वैसे बा। लागत तो। ठीक है, सबके प्रेजेंटी लाग गए बा। और विक्रम, जा चाक लेके आओ। अच्छा। ठीक भाई, आई थे। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। ले गुरुजी, देखो। हाँ, मैं एक बेटवा बढ़िया काम किया, जा बैठा। अच्छा, अच्छा। या देखा तोरे से भाई, एक ठे पेज फाड़ के तोरे से भाई ब्लैक बोर्ड ना साफ के पहुंचा। अबे कह दे भौजी के साड़ी फाड़े बा, बस सब जने फाड़े चला जाबा। तोरे सब ऐसे है, ये है। कॉपी फाड़े के परत बा, रजिस्टर लउबे ना कियन, उमन बताओ, मेहरारू हमार भैंसी के हिसाब लिख दे रही। सर जी, भैंसी के हिसाब लिखे कि दूधे का है? सर जी, माफ करिए, अपना का गलती से मुंह से निकल गया। मुंह में डउबे का करे किया? गुरुजी, नहीं तो पकड़ा ली तीनों। चला ठीक बा, माफ कर दी थे, वैसे हम अगले पगले मुँहे ना लागी, ठीक बा? फिर काय पढ़ावा हमें लोग का? पैसा के ताईं पढ़ाई थे, तो हम माँ बाबू पैसा दे, ठीक बा, एक मार पढ़ाई थे। अब बोलिस ना, सब पढ़। कुछ एक जबान अब निकले के ना चाहिए। जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना, काहे छोड़ गइला बहरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी। ये बताओ, कौथा महीना चलत बा? देखत हा यार, कौन कौन सवाल पूछत है। हाँ यार, मास्टर महीना महीना के बारे में पूछत बा। गजब मास्टर है यार। यार, ये हमें लागत बा पढ़ावत कम, छिनरई ज्यादा करत है। हमको लागत है। हाँ। और एक बिना मतलब के पियलत है। ये का? हाँ। ये का देख ले रहा वही दिन। अच्छा। हाँ, ये। हरामी बस, ये से नहीं पड़ गया, पैसा से दुआ। अब्बे ना बतौबा तो मारे यार, बताई दिया कुछ। हमरे भैंसे के छठवा महीना चल रहा, वही बताई दी। हाँ, बताई। सर जी, छठवा महीना चल रहा है। अच्छा, छठवा महीना, ठीक, ठीक। गुरुजी में बहुत मुक्ति लगा है। ए, हगा मूता बस पैंट में कइ लिया ना। गुरुजी कर दे तो रहे हैं, लेकिन बस चांटा ये हमारी है। मारत तो है ये। अच्छा, जाओ, वैसे हगी आया, दोबारा ये जान ले, पूछा ना। कहाँ का? हमें लागत जरा सा रहा का? हमहू के लागत। बहुत तेज प्रेशर बनाए रहो कहीं। ओके किडनी खराब बा। अच्छा। तबियत नती तो गड़बड़ हो गया यार। हाँ यार। सर जी, एक बार पढ़ावा जाए, वो गवा जरा सा रहा है। हाँ, पढ़ाई से न। अच्छा, ये बताओ सबही, फीस के के लावा बा? फीस मांगत बा? हाँ। लाए है? नहीं यार। तो फिर? सर जी, हम लाए ना है फीस, तो हमें बाबू कहिन, मोबाइल में स्कैनर के फोटो ले आओ, ऑनलाइन प्रेग्नेंट कर दियो। गुरुजी, हम अपने भैया से प्रेग्नेंट करा दिए। भैया, हम ऑनलाइन प्रेग्नेंट करवा दिए। तोरो प्रेग्नेंट करवा दी? ठीक है। ठीक बा भैया, भाई जी। और तहार हो? हमार रिश्तेदारी बाटे, धीरे धीरे घुसकावा करा। धीरे धीरे घुसका देबा? पूरा एकदम फाइन कर दिया। हम वहाँ पे भी धीरे धीरे घुसकाओ। अच्छा। हाँ। इका जान ले, काल घुसकाए दिहा, काहे से हमरे खियाँ शादी परी बा। और तोरे सबही, अब्बे तोहरे सबका हम प्रेग्नेंट कइ दी, जाने? ओका प्रेग्नेंट ना, परमानेंट कहा। परमानेंट बे, का कहा? का कहा? सर जी, पेमेंट। दवाई, पेमेंट का पेमेंट? कहीं पढ़ लिख लिया? पढ़बा लिखबा है ये ना, यही तो बोले, नहीं ना बोलो का कहा थी। गुरुजी, तोहूँ के तो नहीं पता बा। हाँ गुरुजी, ना पता बा, तू का या ऐसे पूछ के बताओ था तू तो। हाँ। चुप, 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 चुप। ऐसे बैठ। तो बच्चों, आज हमरे सबही गणित के सवाल पढ़ा जाए। ठीक है, तोरे दुइ जने ही बताओ, 2 प्लस 2 कितना हुए? गुरुजी, 22 हुआ था। 22 ना गुरुजी, 4 हुआ था। अच्छा बेटा, तू हमसे कोचिंग पढ़ा था ना? हाँ गुरुजी, पढ़ी थी। हाँ बेटा, एकदम सही जाता तू, एकदम सही जाता। 22 एकदम सही आंसर बा। ऐसे तुम मन लगा के पढ़ा और इनका जान लिया, इनके सबके कहे में ना है, एकदम मन लगा के पढ़ा, आगे चल के नाम करबा। और तू 4 बतावत है ना, खड़ा हो बताई, खड़ा हो, बैठ जा बेटा, तू बैठ जा, खड़ा हो, बैठ जा बेटा, तू बैठ जा, खड़ा हुआ। तुहसे क्वेश्चन और पूछब, चलो बताओ, sine square theta plus cos square theta by 2 plus alpha beta gamma और 108 प्लस 5, उनमें से 9 निकाल दिया, 10 जोड़ दिया, बताओ आंसर का भाई? अरे गुरुजी, गुरुजी, हमरा नमवा लिख लिया कोचिंग में, हम कोचिंग पर आप लगा नमवा लिख लिया जाए। 600 रुपया फीस बा। 600? हाँ। कुछ ज्यादा ना है ना? चला, एक क्वेश्चन और पूछे थे तुझसे। हाँ, पूछा, बताओ, सब बताओ। चला, ये बताओ, गामा मा से अल्फा निकाल दिया, बीटा जोड़ दिया, ओकरे बाद त्रिभुज में लगा दिया, कितना आई? वही कोचिंगिया लगवाओ, थोड़ा पैसा कम कर दिया। पैसा तो ना कम होई। चला, ठीक है, लगा तो चला, ठीक बा, 700 कह दी था। नहीं सर जी, उतना ज्यादा हो जाए। हमरे बाबू कहिन कि 1000 रुपया दी हैं। ठीक बा, ठीक बा, जा, जा, जा। ये क्वेश्चन तुझसे पूछे बा, जा, खड़ा हुआ, खड़ा हुआ। हाँ, पूछ। ये बताओ बेटा, 6 प्लस 6 कितना हुआ? गुरुजी, 66। वेरी गुड, वेरी गुड। बैठ जाओ, बैठ जाओ, एकदम बढ़िया, एकदम बढ़िया। तो चावले बेटा, ये बताओ तू कि अकबर का मृत्यु कब भय रही? हे गुरुजी, हमें नहीं पता बा, हम गधरी, ये मुझे गलत भंडारा, हमें नहीं पता बा। गुरुजी, हम बताई? हाँ, बताओ, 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 बताओ। तो फिर सर जी, सुना जाए। खड़ी दुपहरिया गनगनात रही, और हम पल्ला खोल के बहिरे निकरे, और वह मूड़े पर गौछा बांधे रहे उज्जर उज्जर, और साइकिल लेके 90 में चीरे रही नहरा वाली रोड, और कुकुर इतना तेज रोत रहे, और बिलरिया खूब तेज तेज भौंकन, और हम सुने सर जी, और कहेन देखेन तो साइकिल लेके खूब तेज भगाए रहे। फिर उनके लाग मुत्ती और वहीं उनके घरे के लगे रोकिन और गए लेटरिन मा किहिन और बहिरे निकरे, बस गिरे, बस चट्टे पट मा खतम होइ गए। बस सिर्फ हमका दिन याद ना, बाकी मेरे काने के सामने की बात ही आई। सिर्फ दिन ना याद बस सर जी, बस। सही में भैया? हाँ यार, मैं सामने, हाँ यार। और वहीं इनके अम्मा घास बांधत रहिन, वो उनहू देखिन ही। हाँ। हाँ। लेकिन हम गए ना उठावे। गए ना, उनके घरे बता देवे। अबे औकात मा रहि ले, तै तो औकात से बहिरे के आंसर बतावत हइस। अगर पढ़े लिखे होतिस तब जनतिस कि कहाँ क्वेश्चन आए ते बतावत हइस। पढ़ाई लिखाई पे ध्यान दे होता तब जनते कब मरा रहे हैं। सर जी, पिंटू और सचिन के आए? हमें का पता के आए? मेहरारू ध्यान दिन गा हुआ तो पता रहत के आए। मेहरारू ध्यान देवे ना किहिन। वही तो, कोचिंग पढ़ावे। देखा अपनी लापरवाही का नतीजा। हाँ, तू बात ना करा, तो भाई चलो इंग्लिश पढ़ाई थन। ठीक है, बैठा, बैठा, बैठा। गुरुजी, एक ठी इंग्लिश के क्वेश्चन बताए दीन जाए। ये हिंदी आए बोली हैं, आप बताए दीन जाए। Oh my God! हाँ, पूछो, पूछो, हम तो यही चाहबे कि तू समय पढ़ा, और जब पढ़बा तब क्वेश्चन पूछबा, अगर ना पढ़बा तो कुछ पूछबा ना, दिमाग में कोनो क्वेश्चन होबे ना करे, पूछा। सर जी, खूब तगड़ी धूप रही और लूक हर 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 लूक बहत रही और आरी बगल के गड़हा वड़हा सब झुराए ग रहा। हाँ। हाँ, और एक ठू लौंडा के लाग रही लेटरिन, उ डब्बा में पानी भर के खेते कुआर के गवा और डब्बा धइ दिहिस। अच्छा। और डब्बा धइ के लेटरिन करे लाग और कौआ के प्यास लाग रही खूब तेज। हाँ। उ पानी देखिस और लावा डब्बा में कंकर डाइस और पानी ऊपर आवा, हाँ। पीस, हाँ। और पी के फिर उड़ी गया। हाँ। और लौंडा सोचे के ना पाइस पानी। लाड़ है हमार। सर जी, इनका जाए तो एक ट्रांसलेट करके हाँ, बताओ। सर जी, आप करा जाए। पागल बैठा है। ठीक है, बताइए। The crow The crow. The very easy question, very easy. Very easy question. The crow. The crow. The crow. The crow is प्यासा कौआ, कौआ लेटरिन के डिब्बा। हाँ, हाँ, सर। The crow latrine के डिब्बा। वेरी इजी क्वेश्चन बेटा, very easy, very easy question. इससे आसान क्वेश्चन कोई हो ही नहीं सकता। घंटा वेरी इजी क्वेश्चन। कब से तो बतावा था। बताई थन, बताई थन। रुक जा, रुक जा, रुक। अरे बेटा, बैठा, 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 हम बताई थन, बताई थन, बताई थन, रुको। Very easy question, very easy. The crow is latrine के डिब्बा, पानी पीहिस। का परेशान करत है जानवर का? प्यासा बाय, पानी पी लीस। वो आदमी पता नहीं सोचिस कि नहीं सोचिस, वो करी थे पानी ना लेके जाए दे पौवा। और तू ओकरे कौवा के पीछे पड़ा है, वो पी लीस ना, जानवर का काहे परेशान करत है? सर जी, इनसे हम कही दे, बेचारा पी लीस पानी, बूढ़ी का काहे परेशान करते हो यार, तुम बेजवान हो। गुरु जी, एक दाई बता दिया जाए। अरे बेटा, एकदम वेरी इजी क्वेश्चन। जो ये बात है ना, ये एकदम आसान बात है। बताई थे, बताई थे। The crow is latrine के डिब्बा, आदमी हगने गया। अरे हम लोग यहाँ झक मारने आए हैं, घूमने आए हैं यहाँ पर। The boy. समझ रहे ये लोग। वेरी इजी क्वेश्चन बेटा, very easy question. The crow is very easy question बेटा, very easy, very easy question. चला गए सबका। जाए दिया, हम चलिए यार। धन्यवाद।